अरे बप्पा, हम गुड्डन बोल रहे हैं। अरे हमरे कुकुर काट गइस बप्पा। अरे यार, तुम देखा ही तरह हमका समोसा वमोसा बेचे ना बेचो। वाह, हाँ, भवानी खेड़ा में साइकिल खड़ी, अपन साइकिल उठा ला, तुम्हारा समोसा हुआँ परे। अरे कैसे का काट गइस? हम तुमसे कही तरह, हम कहीं हुआँ सब बिटेवा चिन्हती है, हमका हुआँ ना बेचो बप्पा, लेकिन नहीं माने, कहा थे चले जाओ। हाँ, हमार सब समोसा ठंडान जा रहे। सीका चीर के आवत रहे, हमार नजर पड़ गया हुआँ तो भागे ना। हाँ, लुके रहे न, वहाँ गए ना, हमार गर्लफ्रेंड हमका कहो देख ली न, एक जगह लुक गए ना, हमका चली जाए तो उधर सार पीछे से कुकुर पता नहीं कहीं कहाँ रहा, सार काट लिए थे मेरे। हाँ, कहाँ मिट्टी के तेल डरवा लेते हैं, कहाँ? अब जान ही जात कि ना जान जाए, तुम्हारा तेल वेल मानते। हाँ, हाँ, कहाँ? अरे हम अब अस्पताल उस्पताल ना जइबे यहाँ। तुमका का बहन अस्पताल चले जाए, वो भाई कोरोना के जांच करिए, का कोरोना निकाल दे का? हम कोरोना ना जाए, वहाँ ना जइबे, हाँ, अस्पताले ना जइबे। अरे हम ई बिरवा में यहाँ चढ़े लुके बैठे हैं, का करी? आय? हाँ, अपन कोक भेज दो, चाहे चले जाओ, अपन वो तो समोसा वाली उठा लाओ साइकिल। हाँ, हम रुझिया जइबे, रुझिया जइबे, हुआँ से दवाई खा के अइबे। तवार मंगर का दे दिए ना। आय? जो केलम खवावत है रुझिया में यहाँ, कुकुर काटे वाली दवाई। हाँ, हाँ, तो हुआँ जइबे खाए। हम तुमका सुबेरे मना करी तो रहे ना। हाँ, हम जान गए ना, आज हमार दिन नहीं सही है। हाँ? अरे वो कनौना सार सुबेरे आ गया रहे ना, जैसे खटिया से उठा तो वो कहा था, सार खुरपी मांगे आ गया रहे। हाँ, अब एक बाहर, जैसे गाँव से बाहर निकले ना, महुआरिन के पास रहे तो वो सार बिलारी रास्ता काट गए। हैं? हाँ बप्पा, हेलो, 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 अरे हेलो।